झिनकू के बापा, आज हम बहुत खुश हन, आज हम बहुत खुश हन। नहीं तो ऐसे अतना हम खुश नहीं रहित अपने नैहरिया जाए खातिन। मुदा आज हम ई लिए खुश हन कि आज हम तुम्हरिया साथे जाइत है। वहाँ तुम्हार नवा नवा रिक्शा आवा है, उसे घूमे जाइत है। अरे त हम कहन ही खातिन त हम कहेन कि नवा नवा रिक्शा खरीदेन चलावे खातिन लखनऊ मइहाँ, त तुमका पहिले घुमाए के उद्घाटन कर दई मोटकऊ। चलो हाली हाली चलावत चलो, आ हाली हाली निखर चली, नहीं अब उती हुई छोटकी मझिली होरी, त दोनों के दोनों पिछुआए ले हैं बड़काई जीजी, हमहू चलबे, हमहू चलबे। चला घूमी आई चला, झलुआ उलुआ झूली आई चला, अपने सालिन के साथे, सब जनन के साथे सावन मनाए आओ चला। हाँ, हमहू बढ़िया, हमें जीजा होरी आए हैं नैहरिया मइहाँ, थोड़ा सावन आवन मनाए आई चला हुआँ बढ़िया। फिर जही जावा जाए गुड़िया सन इन्नन तक का, अब घूमी आवा जाए, झलुआ उलुआ झूल के आवा जाए, नैहरे का बात ही अलग रहत। अच्छा ठीक है मोटकऊ, चलित है गावत बजावत तई चलो। मैं मुनरी मोरा सैया नगीना, बड़ा निक लागे सजनवा ना। मैं मुनरी मोरा सैया नगीना, बड़ा निक लागे सजनवा ना। हो बड़ा निक लागे सजनवा ना, हो बड़ा निक लागे सजनवा ना। जेठ मास मोहे गरमी लागे, जेठ मास मोहे गरमी लागे। टप टप चुवे हमरे पसीनवा, बड़ा निक लागे सजनवा ना। टप टप चुवे हमरे पसीनवा, बड़ा निक लागे सजनवा ना। मैं मुनरी मोरा सैया नगीना, बड़ा निक लागे सजनवा ना। ए झिनकू के बप्पा, ए चले रहो हाली हाली, नहीं त फिर कहू आई जाई, त अबे तुम तो हिये खड़िया, हैं? गौनई तुमका सुनाई दी ना, सुन लिहो। अबे निखरबे नहीं भाई, यही ठाई खड़िया परिया। अरे मोटका, कुछ भुलाए त नहीं गयू? हमार रिक्शा बहुत तेज चलत, एक दाईं चल दिया, अबे त हम रुकबे ना कहूँ रत्ता भर मा। अबे देख लिए कुछ भूली उली गई हुआ तो लई जाए खातिन अपने अम्मा खिया का। अरे नाही, हम कुछ नहीं भूलेन अम्मा खिया का लई जाए, का लई जाए अम्मा खिया का। और जौन है कि दुठैया बोरिया पीछे भर लीना, जौन जौन लई जाए का रहा वही मा, और का लई जाए का। बड़काई जिज्जी। अरे बड़काई जिज्जी, जो बताया होतू कि नैहरिया जाए का है, त हम थोड़ा और जल्दी तैयार होई जाइत। बताया नहीं, संजइने का सोई गयू। आ सुबेरे पता चली कि जिज्जी जाए रही, त हाली फाली आंदन फांदन खाए पी के तैयार भएन। चला बड़काई जिज्जी, खसका पछारा बैठी जाई। अरे कम से कम बतावे त चाहत रही कि नैहरे जाइत है। आ जब जब नैहरे जातू तुम्हरे साथे हम पंचे जाइत है घूमे। आ अब की बताए नहीं, चुप्पे चोराए के जैसे चली जाए रही। जाहे का डेर रहा वह भवा। अरे नाही छोटकी मंझली, कहाँ चोराए के चली जाइत है? अरे हम कहन तिनी तैयार हुए हमका टाइम लागत है, तो तिनी बैठ ले रिक्शवा मइहाँ, तो तुमका पंचन का घोरा कही दई कि आ जाओ, बैग वैग लइके अपन अपन बैठा हुआ है, चोराए के नहीं जाइत बच्ची। अरे छोटका मंझला, इमा जगह कहाँ रिक्शा मइहाँ? मोटका बैठी गई, पूरा रिक्शवा भरी गा। अब अगली बार अउरी तई जायो, एक एक जने घूम पइहो, अतना बड़ा मा रिक्शा टेम्पू थोड़ा है, तुम सब जनन का बैठाए ले आवे। आखिर वही का चलावई तो पारी। अब की दई इनका मोटका को घूमी आवे दियो, अउरी दई चली जाए सब जनी यक्का साधन से। हाँ, छोटकी मंझली, हमहू यह कही तरन कि अब की दई हमका घूमी आवे दियो। फिर अउरी दई अपन तुम, काका छोटका मंझला दुई जनी चली जायो, बैठ के अपन ही मइहाँ घूमी आ जाए। वो तो नवा नवा रिक्शा लाए रहे, तो हम कहें चला भाई, का कहत उद्घाटन हमहिन कर दई पहिले, घर के मनइन के शुरुआत करें, तो अपन जौन है हम कहें चली जाए, घूमी आई जाए। और नहीं तो पंचे चली जाए, एमा जगह ही नहीं ना, ये का है, हमहिन भर का जगह रही। आई जा बड़काई जिज्जी, ई खातिन तुम बतायो नहीं, चोराए के चली जातू रह्यो। बातें बनौतू कि नाही, अब्बे बताइत। मने जब तुमका यह कहे का रहा, तारे संझइने कह देतू कि भाई हम घूमी अउबे, आ तुमका पंचन का कहू खातिन जगह नहीं न, त हम का हुआँ कौनो जबरियन तुम्हरे नैहरे चली जाबे। अरे न जाए का, लई जाए का मन हो त न लई जाओ, मगर सत्तर बहाना काहे बतौतू बड़काई जिज्जी? अबे लखनऊ मइहाँ रिक्शा चलत त हम देखेन, यही रिक्शा मइहाँ, साइकिल वाले मइहाँ हम पंचे लखनऊ गएन ना चिड़िया घर घूमे के दई, तउन तीन तीन जनी हमरी मौसी आ हम मौसी की बिटिया, तीनों जनी एक्के रिक्शवा मइहाँ बैठी रहेन। आ तुम बतौतू कि जगह नहीं, जाओ जिज्जी जाओ, इतना बहाना ना करो। अरे नहीं लई जाए का मन अपने नैहरे तन्ना लइ जाओ, दुनिया भर का डरामा बतलाए कौन जरूरत ही? अगर नहीं मनतू तुम पंचन का, नहीं मन विचार भाई, तो फिर आओ बैठ लियो, आओ, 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 ये में ये बगलिया बगलिया बैठ लियो। का बताई तुमका, लागत कि हम झूठ ही बोलित। अरे ये झिनकुआ के बप्पा का रिक्शा ये छोट है जौन लइके आवा, अतना बड़ा रिक्शा हइये नहीं कि जौन है कि तीनों जने बैठी जाई। और का कहत जौन लखनऊ मइहाँ चलत भी बड़े बड़े रिक्शा रहा थी। मोटका, हमरे रिक्शा का कुछु न कहो, हमार रिक्शा छोट नहीं मोटका, तुम मोटी हो तुम। अगर तुम पतरी होतू अबे छोटकी मंझली उनकी तरह, तो ये रिक्शा मइहाँ आ जात है सब कऊ। मगर तुम मोटी हो मोटका, या न कहो कि हमार रिक्शा छोट है। शरीर देखो आपन पहिले। अब झिनकू के बप्पा, हमरी एक फरी खून घट गव यही बातन मइहाँ। इतना सज धज के तैयार भएन बैठेन, हमार दिमाग खराब कर दिया यक्का मिनट में। आ छोटका मंझिला तुम सुन लियो, तुम ना होते, तुम्हारी वजह से अच्छा खासा हम पंचे जाइत रहन अपने नैहरिया, तुम्हारे दुई जनन के वजह से हमार मूड सब खराब कर दिहिन। हाँ, हमरे शरीर पर इल्जाम लगा दिहिन, इल्जाम। अरे तुमहू खा लीन करा हौदा भरी भरी के, का तुमका पंचन का मना करत है? अरे खाई लीन करो, हौदा भरी भरी के खाए का शरीर बनावा करो, कऊ मना नहीं करत। मुदा हमरी शरीरी पहिया कऊ किमिंट ना करा करो। हाँ, नहीं हमसे नीक ना खाई फिर। हाँ, बैठ लिया छोटका मंझिला हुअरिया, गया करो आ बैठी के। जब जब नैहरे जाए के होई, तब तक हमरे नैहरे में जाए के होई, तब तक कऊ न कऊ, कऊ न कऊ बवाल करिन दिया था। ऐसे बुढ़िया मना करत रही, आज वा नहीं कुछ कही, सुबेरन सुबेरे वैसे पाँवा छू के परमिशन ले ली ना कि हम जाई जाए अपने नैहरिया। तो आज वा जौन है कुछ नहीं बोली, तो आज तुम पंचे आके जौन है कि खरमंडल डाल दिया। आइ के बैठ जावा, अपन लड़का बच्चा ले लिए बैठ जावा, हम उतरी जाई रहा दी, हम ना जाबा नैहरे। तुमका ज्यादा जरूरी हमरे नैहरे जाए, अपने अपने नैहरे नहीं जात जाती, अना हमका लइके जाए कबो अपने नैहरे, अतना चालू। अपने नैहरे न कौनो कर्जे न परोजे, काहे हम लइके न जइहें कि हाँ भाई एक धोती पेरी कहूँ बड़कई जिज्जी के ना मिली जाए। आ हमरे नैहरे जरा से कौनो कुछ परी या इसे हम जाबे चल दे हाँ बड़कई जिज्जी के पिछुआए के। आओ बैठी जावे, आओ, आओ तुमहिन सावन मनाया जाए, हम का करे जाबे अपने नैहरे, हम हिये रहबे, जा हमरे नैहरे चली जा, जाओ घूमी आ जाए, ले आ जाए एक आधी धोती साड़ी जौन मिली फ्री फंड का लूटी लाव जाए हमरी अम्मा से। इहे तो तुम चाहतो दुई जनी कि इनके नैहरे जाई तो जौन बड़कई जिज्जी को मिली, ओहे हमहू का मिली। ये मारे लालच के तो दुई जनी चल दिए, तुमका पता है सब। अउ का हुआ मारे सुखन के, मारे बड़कई जिज्जी के माया पीरन के। जा बैठ लिया जा, जा घुघुटा हो रे, जा जुल्फा हो, जा बैठ लिया जा। हाँ? आई बड़कई जिज्जी, जा, तुम तो अतनी बातें सुनाए डारिया। हम तो मारे माया पीरन के चल देइत नैहरे तुम्हारे कि हुआँ कौनो हुआँ लालच जौन का तू एक धोती पेरी का। का हमरे नैहरे से धोती पेरी नहीं अउती? हमरे नैहरे से अउती तुमका नहीं देइत कब्बो? जा बड़कई जिज्जी, जा, लइ जा चाहे न जा, हई जन के जाब न जाब तुम्हारे नैहरिया। मने लालच के मारे जाओ। अच्छा जा, तीनी जनन का लड़क हुआ, कुट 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 करक हुआ, तो हमरे रिक्शा पर से भागो मोटका तुमहू, आ तुमहू का नहीं लइ जाइत, हम जाइत जा रिक्शा चलावे लखनऊ लइ जाए, आ बैठा जा मोटका घर मा, हमार मूड खराब करके सारा रखी दिया। जा मोटका जा, उतरा हमरे रिक्शा पर से, उतरा ना, ढकेल दिया बहिन तुमका। हाँ?